बताओ बे पप्पू, कल पढ़ने काहे नहीं आए थे? मास्टर जी, ऊ। का ऊ, हाँ? का ऊ? Mummy, mummy. अबे चुप, और काहे नहीं पढ़ने आया था, बताओ? मास्टर जी, वो मम्मी के संगे दुर्गा पूजा देखे चला गए रहन। तो तुम दुर्गा पूजा देखने जाओगे तो पढ़ने ही नहीं आओगे, हाँ? मास्टर जी, रतिया भर रामायण देखेन, तो दिन में नींद आवत रहा तो सूत गएन, का करी? जाओ, जाओ, तुम अपने मम्मी को बुला के लेके आओ, जाओ। ठीक है मास्टर जी, जाते ही। बदतमीज लड़के, पढ़ना लिखना है नहीं, दुर्गा पूजा देखने गए थे। चलो सब लोग अपना अपना किताब निकालो और पढ़ो। Mummy, mummy. का भइल रे पप्पुआ? मम्मी, वो कलिया पढ़े नहीं गए रहन तो मास्टर जी मारिन, वो कहिन जाओ अपने मम्मी के लिया लेके आओ। कवन रहा, कवन रहा दहिजरा पूत? वो मोटका मारिस का? हाँ, वो मोटका मास्टर साहब मारिन। चल, चल देखी तो कौन इतना बरियार बाटे, चल, चल तो। ये हो, ये मारिस? हाँ, हाँ, ये नहीं रहे। अरे आइए माता जी, काहे नाराज हो रही हैं इतना, हाँ? नाराज का तो दहिजरा पूत तोहार रोटी कइ देवे लगे। हमरे बेटवा के कैसे मारे रे, हैं? हमरे बेटवा के कैसे छुए है? अरे माता जी, आप तो गाली गलौज पे उतर आई हैं। गाली गलौज का तो दहिजरा पूत, अब निकाल चप्पलवा तुम्हें चप्पलियाई। हमरे बेटवा के कैसे मारे रे? तो पढ़ावे खातिर भेजिले तोरे किहाँ कि तुम्हें मारे खातिर, बताओ? हमार बेटवा चला गया रामलीला देखे तो तोका मरबो, हैं? रामलीला देखने के लिए नहीं मारे हैं माता जी। एक तो ये पढ़ लिख नहीं पाता, ऊपर से पढ़ने भी नहीं आता है रोज, तो बताइए कैसे परीक्षा पास करेगा? अरे परीक्षा पास करे चाहे उखड़ पड़े, ठीक बाटे? हम आज तक अपने बेटवा के ऊपर हाथ नहीं उठाए, तो हमरे बेटवा कैसे मारे हुए, बताओ तनिका। चलिए ठीक है माता जी, आज से हम आपके बच्चे को नहीं मारेंगे, ठीक है? गुस्सा मत कीजिए। हाँ ठीक बाटे, हमार दुलारा बेटवा हो, ठीक बाटे, यका आज के बाद मारेउ ना, और जौन दिन सुन लिहन कि मार देउ, वह दिन दहिजरा पूत तोहर इज्जत बनाए देब हम तोहरे मौतिन किहाँ पर। हाँ, हाँ, ठीक है माता जी। चलो जाओ पप्पू, क्लास में बैठो, अभी आ रहे हैं पढ़ाने के लिए। पप्पू घप्पू कहूँ ना अइहैं पढ़े वढ़े, ठीक बाटे, अब बिहान अइहैं पढ़े। आज फिर से संझा रामायण लागी, जाए बाटे दुर्गा पूजा देखे, और वह हमें लिया लेके जाला साइकिल पे बैठाई के, हम कैसे जाब? चल पप्पू, चल घरे चली, आज रावण वध देखे चले हुआ है। हाँ मम्मी हाँ, और हम आज मूंगफली खरीदब, ठीक है? हाँ दहिजरा पूत, तू तो और मूंगफली खत्म मरा जात हो, मूंगफली नहीं पा हो जैसे। चलो ले लो मूंगफली, ढेढ़ा कल्लात बा तोहार। रामलीला देखने जा रहे हैं, माँ भी गधी है और बेटा भी गधा है। का हो दखिनहा, कहाँ गए रहे हो? कहूँ नहीं जिज्जी, ये गए रहन पप्पू के स्कूलवा में, और मास्टरवा दहिजरा पूते का मार दिया रहा। कल यहाँ गए रहे दुर्गा पूजा देखे, तो बिना केकरे ओंघाई लागत रहा, कहे अम्मी हम नहीं जा पढ़े, तो हम कहन भाई ना जा, तो दहिजरा पूत मोटवा एका मार दिहिस। हाँ, हाँ, सही कहो, वो मोटवा एक दिन हमरे बिटियो मारे रहा, बहुत हरामी बा वो मोटवा। अरे अब का करबू, नाव लिखाई दे तो पढ़े भेजे ही बाटे, नहीं तो दहिजरा पूते के हम भेजे अपन लड़का पढ़े के, लेकिन अब नौवा लिखाई फीसिया जमा कर दे तो कोनो विधि तरह ही बा, का करबू? तो कहिया गइल रहो का दुर्गा पूजा देखे? हाँ? का भइल, रामायणवा कहाँ तक पहुँचा बा? हाँ, वो कहिया सुग्रीव वध होए के रहा, तो वहीं ओंघाई लागे लाग रहा तो चली आए रहन। अब आज जाब देखब कहाँ तक पहुँचत बा। भतार काटो, सुग्रीव वध होले कि बाली वध? हाँ? तुम्हें इतना नहीं मालूम बा? अरे अब उहे समझ लो जिज्जी, तुहूँ एक एक बात पकड़त हो। अच्छा चलो बताओ, चलबू आज तुहूँ देखे कि नहीं रामायणवा? चले के तो रहा, लेकिन रबिया बाऊ 9 बजे तक खाबे नहीं करतीन, तो ओकरे बाद खवा पिया के उन्हें सुताओ, तब तक थकी जाए ना बच्ची, का करिए, कैसे जाए? अरे तो आज तनके सवेरे बनाए खियाए दियो, और चलो आज देख आई, अब पता नहीं अगले साल बैठे कि ना बैठे। अरे कहाँ, शीशा में तो चले बाटे देखे, हाँ? चलो ठीक बाटे, तो जल्दी बनाए खाए लियो तू, तब आई बतायो, तभी विशाल दुकनिया पाई, वहीं मिलल जाई, और वहीं पर प्रसाद कुछ खरीद लेब, और अगरबत्ती अगरबत्ती खरीद लेब, तब चलल जाई। कौन विशालवा? अरे उहे नहीं जानती का तू, जौन हरिहरपुर दुकनिया खोले बा किराना वाला, वही जौन अगरबत्ती अगरबत्तिया बेचला। अच्छा, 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 जान गया। चलो ठीक बाटे, तो संझा बनाए खाए कहीं आ, कहीं मिलल जाई, तब चलल जाई देखा। चलो ठीक बाटे, चली देखी का करते हैं रवि और पापा, मैंने जल्दी जल्दी बनाए खियाए दी, तब चलल जाए, ठीक बा?